गई तू। आज हम सही में खाना नाई बनाए, फुरै नाई खनवा बनाई आज। जाइत ही लागे, यही लागे जाइत चूल्हा में हम पानी झोंके। एक तो ना दाली नीक लागे ना सब्जी, कौनो करम का सब्जी नाई लइहे, वो करैला उठा लइहे, पाता साग फाग ये कुल उठा लेके चला लइहे, अरुआ खसुआ, वो कुल खाई। एक तो ना दाल नीक लागे, ना टमाटर वमाटर पड़ा रहता तो और नाई नीक लागता। ऊपर से ऊपर ई देखाओ, मरचो तहत नाई आवत है, बताओ। तनी चटक रहत है थोड़ा, तो खाओ जात है दुई कवर। जब मरचा उरचा नाई परी सब्जी उब्जी डाले वाले में, तो कौन करम मेर लागी खाना पानी? ई से सोच लियन बड़की जीजी, आज से नाई बनाई खाना पानी तो नाई बनाई। कहिए कहा थे ललकी, जब से ई मरचा महंगान है और टमाटर महंगान है, तब से हमरे घर में आवे के बंद होई गा है। उहे मरीजन वाला खाए खाए सूती थे खाना, उहे मरीजन वाला खाना। हम मरीज हुई बताओ, एक तो वैसे हमार देह दुबराई गा है, हाँ? और इनके सबके चलती तो और दुबराए जाई। मरचा टमाटर ना आवत है घर में, मरचा टमाटर। अरे बड़की जीजी, मरीज बनावे के होई हमरे तीनों मिलहिन का। सोचत होइया कि ना खाए, दुबराए काटा होई जाए, मरीज होई जाए, चली भर्ती करी। यहाँ मने नीन नोहर रहत तो नाई खाए जात, और जब मरीजन वाला उसन उसन खाना खाई क्यों, तो बताओ कौन मेर का लागी, कौन मेर का लागी बड़की जीजी हो? इमे मनई दुबराई कि मोटाई? लाओ, कुछ बन गया हो तो लाओ खाई ली, बहुत कसकई भूख लाग है। कुछ बनाए बनाए है? भुखाए गयो, भुखाए गयो, त भुखान रहो। आज खाना वाना नाई बनी, नाई बनी, हाँ। अच्छा, ई बताओ, कुल चीजिया लावत कई नाई थकाता हो, ये मरचवा टमटरवा लावत कई थकी जात हो? ना दाल नीक लागई, ना सब्जी नीक लागई। अच्छा, तू ई बताओ, टमटरवा बिना तो एक हिसाब से चली जाई, मरचवा बिना चली? नीक लागत बाटे वैसे निरालाई खाए, ना नमक जान पड़े, ना मरचा जान पड़े, जैसे उसीना उसीना लागाला। कौनो करम लायक खाना नाई लागत है। केतना रोज होई गा तू टमाटर ना मरचा हलायो घर में। ऐसा मनई कैसे खाना पानी खाए? कैसे जिए हो बनवरियो दही जुरुक पूता, कैसे जिए? तू ही हमें बताओ, कैसे जिए? मटकनो भैंसियो, जेतना कुल सब्जिया बाटै ना, ओतना 1 किलो टमाटर आई, और एतना सब्जिया और धई लियो, डबल, तो 1 किलो मरचा आई। भट्ठा नाई बैठावे बा बनवारी सेठ कई, हम नाई खवाए पाई मरचा टमाटर, हमरे बस की बात नाई है। 250 रुपया किलो चली हम मरचा खरीदी, जानियो, खाओ चाहे ना खाओ, बनाओ चाहे ना बनाओ, घर में टमाटर नाई घुसी, मरचा नाई घुसी, तो नाई घुसी। अबही जौधिक महंग है। तो हमरहुन से सुने लियो, जौधिक मरचा टमाटर नाई आई जाई, तौधिक हमरा खाना नाई बनाई, तो नाई बनाई। तसे के कहत है रे चरबदो चावा, हथिन नंदनवा, के कहत है तसे खाना पानी बनावे का? के कहत है? तोरे हाथे हम खाबो नाई करब। हट, हट वहाँ से, हट, उठ, उठ। ललकी दखिनाही बनाई है। बना रे ललकी दखिनाही, छौंक वैसे। तेल डाल दे और ये सब्जियाँ डाल दे, छौंक दे। अब हो जाई, ओकरे बाद में भात डाल दे और चार ठू, आठ ठू रोटी बना दे हमरे खातिर, बस। बड़े जने हमें माफ कइ द्याउ, आज तक तोहार हम बात कब्बो काटत नाई रहन। तू हमार जेठ नाई, हमार बड़ा भाई समान रहेउ। ई से हम कब्बो नाई, कब्बो नाई तोहार बात काटत रहन, लेकिन आज काटक पड़ी, आज काटक पड़ी बड़े जने। ई मेर का खाना हमसे नाई खवात। और सोचो, जब खाए नाई पाई तो कह कैसे पाई? ई से जाओ, टमटरवा नाई सही तो कम से कम मरचवा तो ले आओ, तड़का दई के बढ़िया के तब छौंका तब नीक लागी, नहीं नीक उक नाई लागी। जाओ ले आओ, और नाई होई तो टमटरवा ले लियो एकाध पाव। दालिम छौंक के तड़का मार के दिया बाज ना तो कहबो कि हाँ, ललकी रिया का खाना का गजब खाना बनाए बाटे। जाओ बड़े जने लाई जाओ, लाई दिया बड़े जने लाई दिया। तोहसे नाई होई पाई, कौनो बात नाई है, लायक तो नाव ना लिहू, तुहू उठी जाओ, उठी जाओ चूल्हे किनारे से। ए दखिनाही। का हुआ बड़े जने? यहाँ आओ, चूल्हे किनारे, ते बनाओ खाना, इन्हें नाई बनाइए दोनों भैंसियन। बड़े जने हमसे तो उम्मीद ना रखो, छुए नाई जाब हम चूल्हा के से छुई ली, ऐसे छुक से मार दी, छुए नाई जाब। पावे भर टमाटर लाई दो, तो फलानी तुरंते बनाई है खानावा, लेकिन जल्दी जल्दी मरचा और टमाटर घर में नाई आई जात, तौधी नाई जाब हम खाना पानी बनावे। हम किनारे नाई लागब, किनारे ताकब नाई, झाँके तो दूर की बात बात आए। अच्छा तू ही बताओ भैया बाबू लोग, कि नीन नोहर खाए चला आए है, ते का उसना फुसना नीक लागी? नाई नीक लागी ना। यहाँ चोट चटक रहत है तो खाई जात है, सब्जी में टमाटर परत है, मरचा परत है, प्याज परत है, दुनिया भर का नीक लागत है। और यहाँ देखो मरचो नाई आवत है, ना टमाटरवे आवत है। हमरे घर के मर्दे ऐसन बाटे ना, तनी भर, तनी भर कौनो चीज महंगाई जाई तो हरिया तकिया नहीं कि ला झाँक कर पूछ ली, भैया कई रुपया किलो है। एकाध एकाध पाव ले आवे ना तब दो चार रोज चलाई, लेकिन झकबे नाई करतीन त लइहा कैसे? यही सब बड़की जिजिया हमरे सब लड़ा जात बाटे। तनिकै भर है घुघुटारो महंग, तनिकै भर है। अरे जतना ही तू छोट बाटी उतना ही तू जहर मिर्चिया है। का करबो मिर्चा? अपने आप कहीं धई दो, तड़का लाग जाए तर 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 तर। बाप रे बाप, यतना हथवा नाई चलत होई जतना कुतुन्नी भर जबनिया चलत है फट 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 फट। का बड़े जाने, हम्मा कुछ उल्टा सीधा बोले ना, आ तड़कवे लगावे बाटे ना, तो का करे के बाटे? अपन मछिया धई दो, तड़का लाग जाए। बड़ा है तड़का लगावे जात है हम्मे। तोहरे सब ना हमसे नाई दुरुस्त हुआबू, बलाई था अम्मा का। आज तोहरे सबका पूरा सारा का सारा करतूत बताई था कि बिना टमाटर और मिर्चा का खाना नाई बनाई है। यह कुल भैंसिया, यह भैंसिया जर हुआ हमरे घर का है। यह बिलानी, एक पीछे पीछे अनरहू बिलानी। जौन जौन ई करत ही, तौन तौन इन्हन करत ही। इन्हन का, यही का सिखावा हुआ इन्हन का है। यह सिखाए बाटी दोनों का है। ये भरे ही कनवा भर के बैठी ही भतार काटी। अम्मा रे, अम्मा! का भय बनवारी बेटवा, काहे तना तेज तेज के चिल्लाए चिल्लाए बलावत बाटे? का भय, का बात बाटे? देख ले अम्मा, देख तीनों भैंसिया काव कहत बाटिन। कहत ही मरचा टमाटर बिना आज खाना नाई बनी। मने ई काव कहत है रे तोरे तीनों मिला? घर में लड़के हईन, बच्चे हईन, हमरे सब हई, तोरे कुल मिला हईन, इतना खर्चा बाटे, ऊपर से ई महंगाई मारे जात बाटे। इतना महंग के मरचा है, इतना महंग के टमाटर है, किया तोरे सबके पेलाए पाई? आ? किया इतना महंग के मंगवाए पाई, तू ही बताओ। अच्छा बूढ़ा, ई तो कहा थी इतना महंग का है? गोसवा मछरिया लावे के रहत है, 500, 600, 300 रुपया किलो मिलत है, ओका लाके यक्के जूनी में पेल के बहाई दियत है। तब नाई कहा थी कि महंग बाय, महंग बाय। आज टमाटरवा महंग होई गया, मरचवा महंग होई गया, तब महंग जोरती करा थी। अरे एक एक पाव ले आओ, तब वो तीन चार जून चली कि नाई चली? अब गोसवा मछरिया लावत हूँ, कई जून चलत है? यक्के जून तो चलत बाटे, तो काहे ना एक आध पाव ले आवे, घर में घुसाई दिया? और हथिया के नंदन बनबू, खाए खच्चर बोतक चार बनबू, मरचा टमाटर, बिना मरचा टमाटर के जब नहीं सरकत है। कैसे सरकी? तू ही बताओ, कैसे सरकी? दाल बनवाई देबो तो हम कहबो कि आलू डाल दियो, भरता लगाई दियो, बैगन डाल दियो, भरता लगाई दियो, करैला उसिन दियो, हमें मरचा का जरूरत नहीं हुआ था। ऐसा कुल बनवावत अनर सट, खाए पी जाते नहीं बाटे। बिना खाए दहिया मोटान बाटे भैंसिया। ज्यादा बोले ना बनवरिया, दहिजरू पुता ना अनरथ होई जाई। कौन अनरथ होई रे मोटकी भैंसिया, कौन अनरथ होई? हमें बता। अब पहले जुतिया निकाल के ना, यस जुतिया, यस जुतिया कि हमसे बुरा के होई नहीं। तहसे बुरा केउ हइयो नहीं है बूढ़ा, तू बहुत बड़ी बुरी हो, तहसे बुरा केउ नहीं बाटे। जब देखो तब ये उसना उसना खाना बनवाई है और अपना काम कैसे सरक जाता है। तो सरकी काहे नहीं? दांत हइये नहीं बाटे। जवनिया से मारा तीन सख्त से अंदर जात है, ना स्वाद का जरूरत है, ना कौनो चीज का जरूरत है। लेकिन अबे हमरे जवान है, हमरे अबे जवान ही, हमन के दांत बाटे, अभी हमन के जीभ पे स्वाद बाटे। हमन के टमाटर और मरचा जरूर से जरूर चाही, चाही तो चाही। खाना तब्बे बनी, जल्दी मरचा टमाटर आई घर में तब्बे। नहीं तो का करबो? भागी जा। कहाँ जाबे रे भैंसिया, कहाँ जाबे भाग के? अपने अपने नैहरे जावा जाई भाग के। हाँ, तब का? कहूँ घरे ऐसा नहीं बचा है कि आधे आधे पाव कुल चीज आवत है, लेकिन आवत है। ऐसा मनई का करे कमाए, ऐसा कमाई पे आग लाग जाए, आग लाग जाए, जर सुलुग जाए। तब मने ये खाई पी तो साथ रहत है, आखिर कुछ जाबू नाई बूढ़ा लइकाई, कुछ नाई जाबू लइकाई, ही जौन धरक धरा रह जाई। खाए पिए तो कम से कम जाने लियाओ। अरे आए हो जिंदगी हम लिए हो, जीवनवा तो जी लियो जिंदगी, खाए पी लो, डुडुआए लियो, और कुछ है नाई जिंदगी में। सीधे कायदे से बनाई दियो, जौन आए बाटे, तब जहाँ मर्जी तहाँ जाओ, केउ तुम्हें रोकी नाई। नाई बनावा जाई खनवा त नाई बनावा जाई, जौन मन नहीं तुअन कही आओ। ई से जावा जात अपने अपने नैहरे, जब घर में लइबो टमाटर मरचा घुसइबो तब हमरहू घुसा जाई, नाई कब्बो नाई आवा जाई जल्दी टमाटर मरचा सस्ताई नाई। चल ले ललकी दखना।